कि दीदी और कुछ ऑर्डर करी, अभी और कुछ बाकी है पेटवा में तोहरे जगह वही? नाही बहिनी भागो, अब खात खात रहा पेट वैसे भर गया, अब कुछ नहीं खाए का, चलो घरे। हाँ खाबे का, एक प्लेट रहा अकेले चट के ये प्लेट साफ करके धरे हो। अरे यहाँ तो नोनो नहीं आता, नोनो खाली डिब्बा छोड़ दिए हो। ए ललका, आ ललका नो, जौन कही तौन कही, अब कहो ना, हमरे खाए पिए के बारे में तू निहारी ना। अरे एक प्लेट ऑर्डर दिए रही तो एक्के आदमी ना खाई, केहू गौवा भर खइहैं। जब तू जानत ही दुई आदमी आए हैं तो तोहके दुई प्लेट का ऑर्डर नहीं दिए चाही, और एक प्लेट देली तो हम कही हमरे भरे का है, यही कथी हम पूरा खाई लेली। अरे मोहे जिज्जी, तू तो तुनके घरे में भाग जाने। अच्छा ये बतावा, ई प्लेटवा के पैसवा के दे? का कहलू, का कहलू, तनी फिर से कहा, प्लेटवा के पैसवा? अरे ऑर्डरवा तू देहले रहलू, लिया लेके आइले रहलू तू, तो पैसवा तू ही देबे ना कि हम देबे? नहीं दीदी नहीं, पैसवा तो हम ही देबे, लेकिन चला एक ठो हमरे सवाल के जवाब दे दे, तब हम पैसवा देब, नहीं तो पैसवा तू ही दे परी, जवाब ना दे पइले तो। अच्छा ठीक है बा, ठीक है, तनी आसान सवाल पूछियो, काहे से पढ़े लिखे में बड़े कमजोर बाटे, 10 का पेपर देने गए रहले, अब बैच आ गए ना, हम नकल करत रहले, अब बैच लोग जब अइले देखले, बस हमारे को रिजेक्ट कर देना, रिजेक्ट, माने रिस्टिकेट कर दी। अच्छा ठीक है जीजी, बताओ जल्दी। अच्छा बताओ, मम्मी को अंग्रेजी में क्या कहते हैं? अरे पगली, इतना आसान सवाल पूछ ले। अब मम्मी का मॉम कहते हैं, और क्या कहते हैं? अच्छा चलो ठीक है, पिताजी को क्या कहते हैं? अरे ललका, का इतना आसान आसान सवाल पूछत हो? तनी कठिन कठिन पूछो। डैडी कहते हैं, और क्या कहते हैं? अच्छा ठीक है, ठीक है, चाची को क्या कहते हैं अंग्रेजी में? अरे मोहे राम, काश हमहू कइले होइत अंग्रेजी के स्पीकिंग कोर्स, तो अंग्रेजी हमरो न तेज रहत। आ काहे तो हमें आ ललका तो पैसा सवाल पूछ पूछ के प्लेट के बिल भरे के पड़त दादा। अच्छा चली सोची बिचारी का कहा है। ललका तनी ध्यान से सुनो, चाची का अंग्रेजी में अंटीना कहला, अंटीना। अरे मोहे राम, ऐसे आंसर दिहे तो दादा प्लेट के बिल हमहीं भरे के पड़ी। अरे मोरे जीजी, अंटीना नहीं, आंटी कहला, आंटी। अरे हमें मालूम रहा, मालूम रहा ललका। अरे तो तनी तो हम तोहरा पर जाने नाते हम बताई दे अंटीना। ये देखिए तोहरे आवत है कि नहीं, हमसे खाली पूछे डारत हो। अच्छा चलो दूसरे सवाल का जवाब दो। चाची के लड़का और लड़की का कहला अंग्रेजी में? अरे ललका, ये तो हमें मालूम रहा। अरे करधन कहला, करधन। सही बताए ना हो ललका, सही बताए। अरे हमें आवल बहिनी, अंग्रेजी स्पीकिंग कोर्स हम करे रहे 6 महीना, अंग्रेजी हमार बहुत तेज है, फर्राटेदार है। अरे जीजी, करधन नाई कहला, कजन कहला, कजन। अरे मोहे राम, तो 6 महीना पैसा हमार दादा बेकार होई गवा। अरे मास्टरवा का दहिजरा का पूत है, अब चली थन ओकर हम मेहमानी बनाई देवे। अरे 500 रुपया महीना लेत रहे, नहीं 6 महीना का 5 6 30, 3000 रुपया हमार डूबी गए। इतना खराब अंग्रेजी बताई दिस कि हमें इतना अंग्रेजी नहीं आवत है, एकदम जाम बेसिक बेसिक अंग्रेजी नहीं आवत है। रुको दहिजरू पूत मास्टरऊ, हम आई थन तोहरे लगे। और दीदी लोग, आप लोग हमारे चैनल का सब्सक्राइब ना करा हो तो प्लीज चैनल का सब्सक्राइब करा जाए और वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए और शेयर करा तो बिल्कुल ना भुला जाए। और वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। हम जल्दी मास्टरवा दहिजरा पूत मेहमानी बना दी। हमें इतना बेसिक बेसिक अंग्रेजी पढ़ाई दी कि इतना गलत हो जाता है। रुको आई थन लौड़ू पूते। छुटकी, ए छुटकी, तनी होटल में पैसा दे दे रे प्लेट वाला, हम चली थन मास्टरवा के लगा। चल, बाटी की तो मर मुँह आई गई, कहूँ बिन चेक करही, पैसा दे के आ, हम चली थन।